झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम, झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। हे भइया, हे रुको, रुको, लागत है तुहें पहिचानित हन, लेकिन याद मा नाई आवत है। तू केकरे घर के हो बाबू? तुहें पहिचानित हन, कुछ कुछ चीन्ह मा आवत हो। केकरे घरे रहत हो बाबू? यही गाँव रहत हो कि कौनो और गाँव मा रहत हो? बरोबर चीन्ह नाई पाइत हन तुहें, लेकिन कुछ कुछ चेहरवा मिलत जुलत लागत है। यहीं रहत हो कि बाहरे रहत हो? कहाँ रहत हो बाबू, बताओ। ए बुढ़ऊ, अपन इसी गांव में रहता है। चल हट जा सामने से, खाली पीली फोकट में दिमाग का दही नहीं करने का, मेरे को अपने काम से जाने दे। चल हट जा बुढ़ऊ, रास्ते से हट जा, समझा क्या अभी तू? का रे सारे, केकरे घरे रहत है रे? तो केकर लौंडा होखस तोय? सारे हरामखोर अंग्रेजी बूकत है, केकरे घरे रहत है? मने सार नहीं के तुहें तनिको तमीज ना है कि अपने से बड़े से कैसे बात करे के चाही। खाली पीली तेरे को मेरे को काव रे दिमाग का दही करने का। ई कुल काव सीखत है तो काव बोलत है? अपने बड़े से ऐसे बोले के चाही सारे हरामखोर, ये सीखत है। ई कौन भाषा हुए? मने मनई में रहत हो भइया कि तू राक्षसन खानदान से चला आया हो, यह कुल बोले के चाही? मने बड़े बुजुर्ग के साथ कैसे बात करे के, कैसे चीत करे के, तुहें खोजे खबर नाय है बिल्कुल एकदम से। कि लगाई लियो टोपी और चश्मा तो बन गयो अपने आप का हीरो कि धरती पे तुहें पैरे नाय रखे के, तेरे को मेरे को अंग्रेजी झारत हो पूरा एकदम। पहिन लियो सूट बूट तो धरती पे रहे वाला इंसान तुहें कीड़ा मकोड़ा देखात है। ज्यादा आसमाने में ना उड़ो बच्चा, नहीं आसमान में उड़े वाला जौन है जितने ऊपर उड़त है उतने नीचे गिरत है, एका जाने रहो। यका गांठ बांध के तू अपने दिमाग में धई लो और फिर तुहें याद आई बाबू। हे टकलू, हे देखो, तनी हमार बात सुनो। बम्बई में कमाता हूँ और देसी पौआ चढ़ाता हूँ। अभी तू हमें समझेव नाई, हम रुपया रुपया कमाइत हन, बोरम भर के रुपया। और रुपयवे पर सूतित हन, और रुपयवे पीत हन, और रुपयवे खाइत हन। अभी तुम हमको नहीं जानते हो, अंग्रेजी ऐसे नहीं बोलता हूँ, रुपया कमाता हूँ तब अंग्रेजी बोलता हूँ। ये सब बम्बई का देन है। ज्यादा हमसे चूं चपड़ करे कोशिश ना किहो, नहीं तो मुड़ो में तोहरे तनी सा बार बचा है और उहो नाई बची। कुल छोल डारब तोहरे मुड़ो के बरवा हम। हमसे तनी तमीज से पेश आयो। हमरे पास रुपया के कमी ना है, रुपया अथाह है, बोरम भर के रुपया, ऐसे चारों ओरी हमरे घर के रुपया रुपया है। तू चुपान रहो, तू चुपान रहो गोबरे भइया, पहले ई जान लिया जाए, ये केकरे घर के लौंडा हुए, तब इनके जौन है इज्जत उतारा जात है। तू चुपान रहो, पहले हमें बतुवाए ले दो इनसे। अच्छा, तू ई बताओ भइया, तू बम्बई रहत हो, चलो मान लिहन कि तू बम्बई रहत हो, लेकिन यका बताई दो भइया हमें कि तू केकरे घरे रहत हो बाबू, यका बताई दो केकरे घरे रहत हो तू। ऐसे तो जानकारी होए के चाही। अब जैसे गाँव में बहुत लड़के हैं, जैसे तनी सा बड़ा भए बम्बई भाग लिहिन, तो जैसे अब 4-6 दिन का खत्ती आवत हो, केउ आवत है तो बतइहें कि केकरे घरे रहित हन। अब चीन्ह पहचान में उते ना है, जैसे भाग लियत हैं तो बताओ केकरे घरे रहित हन, तब तो चीन्ह पहचान मिली। 4-6 दिन कत्ती घूमे आए हो छुट्टी में, तो अब अंग्रेजी बूकत हो, यहाँ तनी बताओ केकरे घरे रहत हो। अरे तो जैसे यह बात अगर पूछे के तो आराम से तनी पूछ पियख लियो हमसे। अब तोहरे रस्तवे में आके ठाड़ होइ जात हो बीच रहिए मा। मने तुहें काव लागत है कि अभी तुहें टेढ़ पूछत है तुमसे? जौन पूछत है ओका साफ साफ बताओ। बहुत देखित हन तबहिन से तू अंगिराते चला जात हो, बहुते अंगिरात हो। अरे यार गोबरे बाबू, तुहूँ एकदम वैसे हो। अरे तनी हमें पूछे दियो, सवाल जवाब करे दियो, बीचों में काहे तू एकदम गरमात हो? तनी हमें पूछ पियख लियो दियो कि केकरे घर से आए हैं, कहाँ रहत हैं, कैसे का दारू शराब ऐसे गाँव में पिए खुलेआम घूमत हैं। तनी पूछे दियो, समझे दियो, तब इन्हें हम बताई, इनके करनी हम बिगाड़ दी। तू चुपान न हो, बीच में ना कूदो। हाँ तो भइया तू बताओ कि तू केकरे घरे रहत हो? बम्बई में कमाता हूँ और देसी पौआ चढ़ाता हूँ और छेदी लाल के पुत्र कहाता हूँ। अच्छा, अच्छा, तो ई बताओ भइया कि बम्बई मा तू कवन काम करत हो? देखिन के तुहें लागत है कि रुपया तो बहुत होई तोहरे, खरही गांजा होई रुपया के तोहरे, तो बताई दो कि कवन काम करत हो? का बताई चाचा, तू देखिन के तुहें नाई लागत है कि मने हमार ई लुका जौन है कि हमरे केतना पैसा होई, हम कौन काम करित होबे, तुहें देख के नाई लागत है? अगर तुहें नाई पता लागत है तो लियो सुनो, बताई दीथन तुहें। ऑफिस है एक ठो बहुत बड़ा, पूरे इंडिया के सबसे बड़ा ऑफिस जौन है वो मुंबई मा है। वह ऑफिस के है जौन हम मैनेजर हन, पूरा लेखा जोखा, एक एक पैसा के हिसाब, सब कुछ हमरे अंडर मा है। और हमार सैलरी है 50 लाख रुपया। और पैसा तो मैं चुटकियों में उड़ाता हूँ, ऐसे गरीब लोग को दान दे देता हूँ। ऐसे पैसा बेड के ऊपर ऐसे लाग, पैसा खाली सोइत हन हम, पैसा खाइत हन, पैसा नहाइत हन, पैसा ओढ़ित हन। मतलब इतना पैसा अपने पास कि ऐसे 10-20 लोग को एक दिन में ऐसे दान दे देते हैं, 20-30 करोड़ रुपया। हमार तनख्वाह 50 लाख रुपया है, खतमे नहीं कइ पाइथन पैसवा। हम ऐसे चार छह 10 ठू का भिखारिन का ऐसे दान दे दीथन, करोड़ों करोड़ों ऐसे। इतना रुपया है कि वराते नहीं है। सार नहीं के, दलिद्दर के जानी कहाँ भिखारी सार नहीं के। जब तू इतने रुपयवा कमात हो, खरही भर के तोरे रुपया है, बोरम रुपया है, तब्बो ससुर नहीं के 4000 रुपया हमार बाकी हो, ससुर नहीं के तू नहीं दे पावत हो, इतने तू जोने बड़का धन्ना सेठ भया हो। हट सारे, 2 साल से सार नहीं के तू हमें नेबुआ नुअन चटाए हो, हम परेशान हन तूसे। इतने जब रुपया तोरे इतना है, तो हमार 4000 रुपया तू नहीं दे सकत हो। तू नेबुआ नुअन जोन चटावत हो, अब बहुत चाट भेन, अब नाई चाटब सार हरामखोर नहीं के। अरे भैया लौटन, ई तू काव कइ दिहो? ई बेचारा आपन घर परिवार, नौकरी और रुपया पैसा के बारे में कुलिये हमें बतावत रहो, तू तो मारो पूरा बंटा धार कइ दिहो एकदम। काहे यका मारत हो भैया तू, काहे मारत हो? बे काका, यका सारे मारी ना तो का करी? मने बताओ, 2 साल पहले जौन है बम्बई जाए खत्ती एकरे किराया भाड़ा नाई रहा, और हमरे लगा आवत रोवत रोवत कहत है, "काका, 4000 रुपया हमें दे दो, बम्बई हम जैसे पहुँचब तत्काल तोहार रुपयवा भेज देबे।" और सारी 2 साल से जौन है हमें नेबुआ नुअन चटावत है, आज देब बिहान देब, और यहाँ आए के इतना बतकही मारत है कि जौन हम पैसवे पे सोई थन, पैसवे पे जौन है खाई थन, पैसवे उगली थन। ये ससुर का 4000 रुपया हमार नाई आटा तब से 2 साल से कि हमार दे दें, और इतना भारी ये धन्ना सेठ है। कहो भैया, तू रुपयवा बोरम भर भर के सरियावत हो और यनके तू 4000 रुपया नाई दे पावत हो। अरे बच्चा, वतने हाँका जात है जतना चले लायक हुए। उ तो शुक्र मनाओ लौटन बाबू पिछवे से आइ गए, नहीं तो ई शुभ काम हमहीं तुहें धोए डारित रहत। आज ई शुभ काम से हम वंचित होइ गए, ई शुभ काम हमें करे के चाही। यतना ना उड़ो बाबू, उड़ के जमीनिये में गिरे के है, यतना ना अफवाह फैलावे के चाही कि जौन है खरही भर के रुपया तोहरे है। कौनो बात ना है, शुभ काम भय, केहू के ओर से भय, चलो ठीक भय, कम से कम कूटा गयो, तोहार अकिल ठिकाने आइ गए, दारू शराब कुल तोहार गिर पड़ गए और हड्डी पसली तोहार टूट गए। नाई, नाई लौटन भैया, तू बहुत नीक काम किए हो। तबहिन से ये इतना अंग्रेजी बोलत हैं, तबहिन काका पूछ लीनी तो ये तेरे को मेरे को खाली पीली दही करने का अंग्रेजी तबहिन से बोलत हैं। अब पगलुआ एक धई दीनी हम इनका, बढ़िया कियो इनने तो और सार का दुई मुगरा परे के चाहिए, इनके अक्किल ठंड होइ जाए, बम्बई जाए लागे इन्हें सरऊ बचे ना। का रे सारे हे, बोल, बोल सार नहीं के बोल। जब तो बोरम भर के रुपयवा कमात है तो लौटन भैया के 4000 रुपया काहे नहीं दे पौते? बोल सारे, नहीं तो अब्बे हमहू ही मुगदरवे से तुम्हें मुगदरब, अब्बे चार मुगदरा मारब अब्बे तुम्हें। बोल सारे, बोल, बोल हरामखोर नहीं के। अरे काका लोग, माफ कइ दो हमें, माफ कइ दो। चढ़ाई लिए रहन, थोड़े नाई दिमकवा काम करत रहा, उड़े लागे रहन हम, हमें माफ कइ दो चाचा लोग। माफ कइ दो लौटन काका, बस रुपयवा हम तोहार बिहाने लौटाई देबे, चाहे जहाँ से व्यवस्था कइ के, चाहे जहाँ से जहुआई के हम रुपया तुहें बिहाने लौटाई देबे। बस ये गलती के हमें जौन है माफी दे दो, बस हम नाई और कुछ चाहित हन। मारो ना हमें, हम बिहाने रुपया तोहार लौटाई देब, चाहे जहाँ से लाइके लौटाई। नाही काहे, अब नहीं तू डायलॉगवा मारते हो कि बम्बई में कमाता हूँ, रुपया 50 लाख सैलरी है। अब डायलॉगवा मारो, मारो बही पिछौं धई दीथन चार ठो और बाबा, मरहू लायक ना तू बचबो ससुर के नाती, पगलुआ हो तबहिने से।